और एक कायदे से आग बार के, हाँ। खूब बढ़िया के सेकाई कइ देहा। ए डॉक्टर, ए डॉक्टर। हाँ भाई, अरे भैया, आराम होइ गया का? आराम नहीं, निपोर धरे गइया मैं मर। मर गए? हाँ। अरे कैसे मर गए भैया? कैसे का मर गए? तू ही तो कहे रहे, चार पूरी सर पर धइ के ओका जलाइ दिया। अरे यार, पगला है का तू एकदम से? का बा? अरे तोहका कहे रहे कायदे से आग बार के कपड़ा गरम कइके ओकर सेकाई करे के, ओकर ससुर चार बोझ सर पर लइए फूंक देहे, बर गए। बड़ा घास बाटे है मतो। हे बाबू, हे बाबू, हे बाबू। का चिल्लाता? गजब का हमका। गइया देखा हुआ पता ना कैसे बहुत जोर हाँपत है। कैसे हाँपत बा गइया हो? का भा ओका? पता नहीं का भा, चल के देखबे हुआ। चला अच्छा, बड़ा कोनो काम ना करबे, मौक गजब यही हमका। हाँ, आवा तू। आवा, बहुत जोर हाँपत है। बता, गए तो। जल्दी आवा। तो। बाबू, आवा, बाबू, जल्दी, जल्दी आवा तू। चल नहीं पहुँचते। या हाँपत गया, गइया। हाँपत है। हाँ। काहे हाँपत बा, काहे? हमका का पता काहे हाँपत गया, जब डॉक्टर का देखउबे। तो काहे मन काहे हाँपत भाई? तो हम कौन डॉक्टर है का? ना भाई, नहीं तो पर जाके फिर। लगातार पैसे ना खर्च हो। चला जल्दी। चला। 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 ए डॉक्टर साहब। हाँ, क्या, क्या? हम है, हम। अरे, हमरे ऊपर कहाँ फाट परत है, आइए। कहाँ ऊपर फाट परत है, आइए? तू हमारे गाय देखत है, एकदम हाँफत है। अरे, हम अंतर्यामी आए तो आए गाय हाँफत है। चढ़ बैठ पे हमारे ऊपर है आई के। कहाँ ऊपर चढ़ बैठत ही? ये खड़ा बाटे हम। तू कुछ ज्यादा टिबिल टिबिल बोलत है। का नाम है तोहार? हमारा नाम है झिंगुरी। झिंगुरी? हाँ। अच्छा, अच्छा। और तोका का दिक्कत यह है? मैं गाय की दिक्कत, हमका दिक्कत ना बजे। मैं गाय की, देखे पहले का भव, का भव का। तोहरो गाय की दिक्कत यह है, तोहरो गाय की दिक्कत यह है। दोनों बहिन, बहिन हैं का? नहीं। हाँ। ये हमारे बाबू हैं। हाँ। अरे, उन्हों गाय के दिक्कत या तोहरे, अच्छा तोहार बाबू हैं। हाँ। अरे, हम कहे उन्हों गाय के दिक्कत या। तो ओका कान के तू डॉक्टर बन गया। का भा है गइया के? बताए तो हाँफत या है। अरे, हाँफत या है, ओकर खदेरे ओदेरे त ना रहे, हाँ? नहीं। कोरावत ओरावत ना है। कोरावत है। खाना ना खियाया है। खाना ना खा, तू रह गया एकदम पगले का। घामे ओमे में त ना बांधे हा। कैसे डॉक्टर है ये, घामे भरा रहे हो? आहा, चूतिया आदमी, अब डॉक्टर आ ओका पूछे, तब ओका इलाज करे ना। हाँ, हाँ, चला। ओकरे बुखार उखार त ना भा है। का हमका का पता? अच्छा। डॉक्टर हम थोड़ी यही। चलत ही, चलत ही। आवा। का काम रही के चली? डॉक्टर तू है, हम ही का लग चली। मरे फाट परे ऊपरे हमरे। चला ठीक है, चला चलत ही। आवा जल्दी। आफत लगी चला है गाय इनके बीमार गया है। ये तूफान मेल बना, चला। आवा। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, ये आ गइया। ओका देखत ही है आ गइया। हाँ यार, हाफत बा। तई एक कब से हाफत यह है? अरे, अबहीं आज सबेरवा से हाफत यह है। सबेरवा से हाफत यह, तू दोपहरवा आवत है? तो का करी, भुलाई गए रहे तो। भुलाई गए रहा। एनहु हाफत रही है तो भुलाई जाया। एनहु बाबू निपोरी छोले चला गए, हमका का पता। पकड़ा के दबा। पकड़े बाटे। बतावा तो जोर जोर से हाफत यह है। एकरे जुकाम बुखार भा होए ना। कावा कनवा में डाए बाटे डॉक्टर साहब। रुका, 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 रुकी रहा, रुकी रहा। बाबू देखे का करता है? हाँ यार, एका एक काम करा। हाँ। एका दवाई आया हम लिख देत ही। हाँ। आ एका कायदे से एका खूब ढेर के एका सुलगावा धुआं। हाँ, हाँ। कायदे से आग जलावा। हाँ। ठीक है? ठीक है। वही से एके सेकाई के रखो। ठीक है। समझत हा? हाँ। अब आओ हम दवाई दे देत ही। आओ चला। चला। और पैसा लेता है 550 रुपया। पहले ठीक न हो, 550 पहले ले लीजिए। अब हम तोहार ठीक होइ के निपोरा, हम एका इंतजार करबे, हम औरो कौनो आपन ग्राहक देखबे। पहले चला ठीक होइ जाए, दे तोहका पैसा। 550 रुपया ले अब आवा। ठीक है, 550 रुपया ले लिया। 550 रुपया नहीं मारब थबरा। हाँ। 550 रुपया भेज दे इनके दुकानी पे। चला, ठीक है। ठीक है। अब खूब कायदे से एकरे नीचे धुआं सुलगावा। चला, ठीक है डॉक्टर साहब। हाँ, खूब कायदे से काहे के ना बढ़िया आग ओग जलाई के। चला, ठीक है। चला, ठीक है? चला, चला, ठीक है। आवा जल्दी। चला। चला बाबू। चला। आवा जल्दी से। आवत है। और जैसे कहे है, खूब अच्छा कायदे से आग ओग बार के ओकर सेकाई करे। चला ठीक है। हियाँ ऊपर आना चढ़ावा है, कहती चला आवा। हाँ, ऊपर चढ़ावा। हाँ, एकदम पगला क्या? नहीं। एक काम करे। हाँ। एक आध शीशी पिया जा पूरा। एक शीशी पूरा? अरे, खाली शीशिया ना, दवाइया पियावे के है पूरा। अच्छा, दवाइया ये बतावा ना। कहाँ चला आया है तू यार, जंगली मनई एकदम से। मरते मा गइयो मर गया। गइया ना है तो कहाँ बछियो मर जाए। कहाँ बछियो, डॉक्टर कहाँ मरे? ई आटे अमेरिकन बाम, एका लगाए दे गटे उटे के ले खूब बढ़िया से। का यार डॉक्टर, तुम्हार गइया मार दवाइया है का? केथा काय? बम उम लगवाबे गाय के? बम ना हो यार, तू कहाँ पागल लड़के के जन्म दे दे यार। बम से मार गइयो, जैसे मार गइयो मर जाए। तो हो नहीं कि मार गइयो, ये मर जाए। अरे यार, बम बोलत है, बम ना हो, निपोर धरे कि तू एक से एक बोले हा। ये बतावा ना कि बम आ, तू तो बम कहत है। तोको और का सुनावत है, बम और बम में फर्क ना बा? का फर्क है? लइ जाए के गटई के लेके खूब मालिश कइ देहा। चला ठीक है। सीना उना खूब मल देहा। ठीक है। ठीक है, निकरो गुरक लगे लगाई देहा। लगाई दे। आए, लइ जाए के पिया, और 1 मिनट में पैसा लइ जाए, सब लइ जाए के बाद दे हइया। चिंता जिन ले डॉक्टर। हाँ। हमार ठीक हो जाएगा, कहो तो रखिए ना। तू आया कबो जिन आवा, 5 मिनट लइ जाए के भेज दे पैसा। चल, ठीक है, भेजे। हाँ, ठीक है। काका तू समझदार है, लौंडा है, लौंडा ही कह जाइए। ठीक है, ठीक है। हाँ, जा जल्दी भेजा। पता नहीं कहाँ से जंगली मनई आ गए हैं ये। एकदम से बाप पूतो दुनो कोई न कोई न यहाँ ऐसे चढ़ बैठे ना हमरे ऊपर, एक साला गठन उठना फोड़ दे हैं यहाँ। अब दूसरा कस्टमर देखे के पड़े। पता नहीं कहाँ कहाँ के कहाँ आ गया थे कंजर, एक से एक आ गया है, दिमाग पकाए हैं। का भवा? हमार भाई बीमारी है। बहुत बीमारी है, जना जना आता तो मेहरारू बीमार गया है। ओके का भा है? हम ना जानी का भा होगा। खाना उना खाए से? खाना उना खाए बा। संझा खिया रख सुबेरे? संझा सवेरे दोनों खवाए। पानी उनी पियाए हा? पानी उनी सब पियाए हम। पानी उनी सब पियाए हा? छारे बांधे या घामे? तो हमसे सब चीज पूछबे करबे का तू? भैंस तो है आटा था और का गाँव वाले इन्हें बतावे? तू डॉक्टर निपोरी है, तू का है तू? अरे तोसी पूछी ना का भा, तब तो वही हिसाब से दवाई लेके चलब। जब हमका जानकारी तो हम डॉक्टर खुद बन के होई, तो का डॉक्टर ना बोलाई था हम। ये करे के लिए आया है? अच्छा बात कर ले हम। पता नहीं कहाँ कहाँ के एक पागल बाप का है तो दूसरा पागल ये जन्म ले ले यार। चला सारे भोगार ना बजावा। चला बेन। सारे रोवत है ना, मेहरारू मर गया है। अरे अब चुप रहो। मरे है सब पगलवाई दे है। अच्छा डब्बो पकड़ तनी। डब्बो, अरे तोरे हम हाथ जोड़त ही, हे कान पकड़ के उठत बैठत ही, ई भोंगड़वा बंद कइ लेता तो ज्यादा ही ठीक रहन है। चला ठीक है, चुम्मा लेते हैं। मरे है एकदम जीव कढ़ी के दे है, पू, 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 पू ना दे है, जना मेहरारू भाग गया ना घरे छोड़ छाड़ के। ला डॉक्टर फिर भैंस के देखा माए। पू, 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 पू लगाया, हमारा सारा कान झांझर हो गया है। ना ठीक है भाई, चेक कर दे का भाई। इतना मया आता भैंसी का तो मेहरारू कितना मया आ गया तू। और का मया भाई भैंसी का, भाई दूध पिया हुआ था। ऐसे मेहरारू को मया आया। हाँ, और का मया भैया। जो रहा। अरे ओकरे हमारे पिछुआ ना खड़ा हुआ, ओकरे बगलिए जा खड़ा हुआ। नहीं अलवा अलवा नोच के फेंक दे लखनऊ। यह देखा, यह देखा। का भा डॉक्टर? हियाँ आवा। का भवा? एकरे निमोनिया पकड़े है। निमोनिया का बा? अरे निमोनिया का बा? का तू मटरी वाला निमोना समझता है का? तब डॉक्टर? निमोनिया करे ठंडी लग गया है। ठंडी लग गया है? और का? एका फिर रजाई ला ओढ़ाई? रजाई ना ओढ़ावे का, आग बार के खूबे का सेका। आग बार सेका क्या है का? हाँ। कैसे आग बारे क्या है? ईग निचवा डाल देहा, लइया के एक सर, चार बोझ सरपत फूंक देहा, बर गया है। अरे सारे दिमाग चट है, पू, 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 पू ना दे हा। अरे यार डॉक्टर, तू हमार भैंसी जलउबे का तू? भैंसिया नहीं, हम तोके कहा थे आग जलाए के कपड़ा गरम करके के खूब एक सेके। चला ठीक है, आग जलाए कपड़ा गरम करवाए। हाँ। तब सेकबे का? सुबेरे से जय ग्राहक बेरे सब पागल पागल मिला हा। डॉक्टर कहाँ सेके क्या? हियाँ सेके क्या कि नीचे के ऊपर? नहीं चलाया, हमार खोपड़िया सेक देहा। चला। एक पूरी शरीरिया के सेके क्या है? चल ठीक है डॉक्टर, हाँ सेक देबे। अब दवाई ववाई दे दिलाई लिहा। चला ठीक है डॉक्टर। मरे यहाँ पादनी कहाँ जंगल से पकड़ पकड़ आए यहाँ। आवा जल्दी। हाँ डॉक्टर। आओ जाने। हाँ डॉक्टर। तोका हम देत ही। हाँ। हाँ, हर बार, हर बार। एका लइ जाइके एक शीशी तुरंत पिया दे, बहुते मान पियावा एका। का हो डॉक्टर? हाँ। एका भैंसे मुँह में डाल पूरा पियावे शीशिया? अहा, एकदम पगला का यार? का डॉक्टर? अरे यार, ई कैप्सूल आता है, ई प्लास्टिक शीशी है। प्लास्टिक शीशी हम जानत ही, तू का पूरा शीशी पिया द्या। अरे दवाइया कहे पूरा पियावा परे, शीशिया तू पी लेहा। ठीक है डॉक्टर, पिया दे। दिमाग खराब करे, एक से एक जंगली आइ जाते हैं। ना, ठीक है डॉक्टर, पियाओ। और एक ले ले, कैप्सूल आई। हाँ डॉक्टर, हाँ। एक पीस ले, आधा चम्मच नमक मिलाए के, हाँ। और के पिया दे। ना, ठीक है डॉक्टर, पिया दे। और एक कायदे से आग बार के, हाँ। खूब बढ़िया के सेकाई कइ दे। ए डॉक्टर, ए डॉक्टर। हाँ भाई, अरे भैया, आराम होइ गई का? आराम नहीं, निपोर धरे गइया मैं मर गई। मर गए? हाँ। अरे कैसे मर गए भैया? कैसे का मर गए? तू ही तो कहे रहे चार पूरी सर पर धइ के ओकर जलाइ दिया। अरे यार, पगला है का तू एकदम से? का भा? अरे तोहका कहे रहे कायदे से आग बार के कपड़ा गरम कइके ओकर सेकाई करे के, ओकर ससुर चार बोझ सर पर लइए फूंक दे, बर गए। तू ही तो कहे फूंक दे, बर गए। अहा, एकदम पगले का? कैसे डॉक्टर है, हमार गइयो मार देला फूक फूक के। अरे तोहरे दिमागवा में पाला घुसा है, केहू के देखे आ भैंस पड़वा के चार बोझ सर पर बार के सेके बारे, इतना तो बुद्धि होइ चाहिए तोहरे। तू तो कहे आ। अरे हम कह रहे कायदे से आग बार के ओकर सेकाई करे। का करे गइया, का करे गइया का? गइया तो हमर यह लग गया ओकर गाड़ा, का अब हम जेसीबी लग गया तो का भेज देबे? गाड़ी का? और का? मैं गाय में चले गाड़ी का? गलती तू कराया, हियाँ चढ़ाया हमरे ऊपर। मार दे हमारे गाय तू। भले डॉक्टर, हमका अब जानकारी होइ गया। हाँ। हम आग बाग ना सेकब, तोहार बात ना मानब। पर ना कहे तू डॉक्टर निपोर लिहा। कहो भैया, तू हाँ भैया। आ रहा कहाँ पे भैंस के जलावे? अरे भाई, हम डॉक्टर के दिखावा यार है भैंसिया का। कहा, हमहू कहन भैंसिया का, भैंसिया के उकर के अरे यार, उकर के लगाया है। तू जाया इतना आग बार देहा, हाँ। उस कपड़ा गरम करके ऐसे से सेके ओका। अच्छा ना, ठीक है। अब एक इनके दिमाग पागल है, ये चार बोझ सरपते ओकर ऊपर रख के बार दे है। तोहरो भैंस बार देंगे, तोहरो। कैसे तकने पर ये नपरी लाली है? तू हमार दवाखाना बदनाम न करा, गलती अपना करे है, कलंक हमरे खोपड़ी पे लगावत है। कलंक नहीं, सब लगावत है। डॉक्टर, हम जाते फिर। हाँ, जा, तू इतने आग बारे, दूरी। दूरी भैंसी के। हाँ, और कपड़ा गरम गरम करके ओकर ऊपर सेकाई करे। चला ठीक है, हम उहे काम करब। तोरे ऊपर सेकाई है, दिमाग है, तू जा अपन काम करे। हाँ ना, ठीक है भाई, जहन दूरी है, आज दूरी बार। हाँ, अब बतावा, चार बोझ सरपता लेके बार दे यहाँ, खाना खात है, गोबर खात है तू। गोबर नहीं, मैं गाय मार दे, 10,000 के गाय नुकसान बा डॉक्टर। पहले तू 500 रुपया हमारे यहाँ फीस दे दिया, तो भाई ले आ 10,000 रुपया। तो हाँ, 500 फीस लाग गया। गइया में आप कहाँ फीस दी? हम लगा देब, एफआईआर कर देब, दोनों दोनों टोपी नीचे चली आए। हम एफआईआर कर देब ना। क्या मर गए? सीधे साहब, जब मर गया, मर गया, मर गया, मर हाँ, जा, भले मर गए, बुढ़ाई गए, तोरे दिमाग में आया, एको पैसे बुद्धि बा, चार बोझ सरपता लइए, को सेक, सेक जात के तो। अब भाई जाए केस कइ देब, टंग के चला जाबे 10 साल जेल। हाँ, जा हुआ, जा, डॉक्टर, उठा, उठा, जा। जात ही, चला हो, चला। चला केस हाँ, कइ भैया। कितना दे तो बा? अरे, एक यार, 225 रुपये शीशी के बा, और 100 रुपये दवाई के है। और देखे, उन्हें पगलाइन सारे ना, तो जिन काम करे। ना, हम जैसन ये भाई बांधे ही बगल, हाँ। दूरी सरपत उकर भाई। सरपत जिन उकरे। हाँ। हम उन्हन के कहे रहे, कायदे से आग बार ले कराही में। अच्छा। आए, और कपड़ा गरम करके कि सेके जाया ओका। हाँ, ठीक है। हाँ, ये सारे जंगली यहाँ चार बोझ सरपतों के ऊपर रखी, सेकाई की इनका, ओको भुजाई करता है तू। ओका हम बोला भून देन। भून देन, पाप लागे सारे, वो खतम हो जाएंगे। ना, सही बात है। कल भी दे डॉक्टर। जा, आहे पैसो ले आ। हाँ, पैसो बा हमें लेके। और दे दे, जो ना भाई, आ दे जा भाई, दिमाग हमारा खराब है। हमारे घर पैसा पहुँचा दे। हाँ, पहुँचा दे। हम जाते हैं। अरे, पहुँचा के ना आराम हो, फिर आ ले ले ना, संझो तक आए, छोटवा लेके चला जाए। असली नकली आई। अरे यार, असली नकली क्या? अब नकली देबा तो नकली पउबे, असली देबा तो असली पउबे। अरे डॉक्टर, असली डॉक्टर, देख लिया, दांत तू देख लिया। हाँ, हाँ, असली है भैया। हाँ? असली है। हाँ, हम जाते फिर। हाँ, 300 रुपये तो है जमा है भैया। हाँ, जय राम डॉक्टर। जय राम भैया। जय राम डॉक्टर। ये सा ग्राहक, बतावा ससुर, गाइन भूंडा ने चार पाँच सरपट आए, धन हो ग्राहक।